ससुर, दिन दुपहरे ही काम करत करत गांड फाट जात बाटे। एक जने हैं, चला गहन कमात, नाई कहत हन कि जल्दी आ जाए, 10 दिन पहले काम हो जाए, बियाह कपारे पे निचगान बाटे। का जनी केकर केकर सुनत रही यही में। हालत खराब हो जात, घरे रहत कौनो इज्जती नाई ना, बहरे चला जात, मालूम पड़त बहुत बड़का बिगवा चीज है। अब तोहार का बिगड़ा बाटे, चढ़ी आए हो कपरवा पे। कहत है ना, हमार पैलवा टूट के, बनवाई देता। अरे हमार कपार खाए जा तू, पैलवा टूट के बनवाए देई। सबेरे से पानी दाना दे के कौन उ बाटे ना, पैलवा तोहार बनवाए देई। कहाँ से बनवाए देई, कमात है कहाँ बनवाए देई? तो बियाहो पारा बा, ऐसे उघारे गोड़े रहब, बेइज्जती न होई त, हाँ? बेइज्जती होई, बेइज्जती होई। मारे हैं एकदम दिमाग खराब भा बाटे। अबे भौजी सुने तो उहो चरचराया ना आस में कि उनका मरद कमात बा, हम कमाते नहीं आही, मेहरारू गहना बनवावे खातिर बहुत शेर भाई। अरे बनवाए दे, बताओ अपने ने। अच्छा ठीक बाटे, दे दे, बनवाए देत ही, लेकिन भौजी काने खबर ना जाए के चाही। ठीक है। हाँ, काने खबर ना जाए के चाही, ना तो हम झगड़ा पाल ना पाए दुनिया के। लाए हू? हाँ, ये ले आए हैं। लावा दा। रोज तोड़ तोड़ गहना गुट्ठी एकदम धरे रहा, मारे हू दिमाग खराब कर दे तोहरे संग, का जनी का। निक से बनवाया। अरे भाई, बनवा देबे, तू महाराज चली जाए ऐसे, लेकिन भौजी काने खबर ना जाए पावे। नहीं, भौजी के ना बताओ। हाँ, ठीक बा, जा, हम बनवा दी। हम ही के लिए एक दे है। अरे, तुहिन के देबे, हम दूसरे के ना दे जाबे भैया। तुहिन के देबे, हम ना जानत ही, मान ही झगड़ा लड़ाई होई लागी, अब केहू काने खबर चली जाए तो नरक भाव जीवन एकदम सरगा। जल्दी आया ना। ठीक बा, जा। अब हमार पायल बन जाए। देखी त कैसे वो बनवावत हन पायल हमरे दीदी। उनकर टूटा मंगलसूत्र ना, पायल बनवा रही, बहुत पहले घमंड करत रही ना। हम तो आराम से पायल बनाए वाए के पहिनब शादी में। हे छोटकऊ, कहाँ जात हा? रची रुका रहता। का भौजी आवा, का तोहार बिगड़ा बा? बजारे जात रहे का भाई? कहत रहे छोटकऊ, कहिए हमार मंगलसूत्रवा टूटी बा, रची गुहाए दिहा। बाप रे बाप, मंगलसूत्रवा टूट गया बाटे, ओका धई दे तू ना, हमरे एक मिली अब्बे देख ले, हमार कपार नोच गया रे, बतावत है। अरे खाली ये गुरियो टूटा, गुहावे कुछ करे के ना बा। अरे गुरिवा टूटा बा, पैसा कौड़ी होई के चाही। हियाँ बियाह कपारे पे आए, कदा फुर्सत ना मिल, दुई कवर खाना खाए, तोहरे सहन के गहने गुट्ठी में का जनी का पड़ा बा। अरे छोटकऊ गुहाए देतन, सबके बियाह में का पहिनब, ओनहु बियाह नकचात बाटे, जेठौतू बेटौनू के। हाँ तो ठीक बाटे, बनवा देत ही भौजी, लेकिन ना जाने ना पावे ना। मुँह से बताउब ना। अगर उ जान जाए ना तो हम जियब हराम कर दे। ई मके गुरिये लगवाया ना। हाँ, हाँ, ठीक बा भौजी, ठीक बा। ठीक बा, खूब निक के गुहाया। अरे भौजी का भैया का बनवाए रहे, बड़ा भारी बनवाए हैं। अरे वो हमरे माई दे रही नैहरे से, नैहरे से पाए रहे। अरे तोहरे सबके नैहरन के सामान बटबे की घरे आटे चाहिए। चलो खूब निक के गुहा के लेके आ जाई, काम गुहा देत है, जा काम कर, लेकिन भौजी हाथ जोड़त है, ओकरे काने तक ना जाए। बताओ ना छोटका, वो मैं पागल समझता है। ठीक बा, ठीक बा, जा हम जाई लौट आई। जा। अब तो हमार मंगलसूत्र बन गया, यहाँ तक के पहिनब। जाए माई पायल टूटा बाटे, देखी के बनवावत है। हमार छोटका हमका बहुत मानत है कि चलत ही काम कर ले, हमारा ये एक ठिया पहिने है, एक ठिया पहिने। उन माई लुल्ले डोले, चाहे पितरी पहिन डोले, हमसे कौनो मतलब ना बा। सरवा कबा घाम में दौड़त दौड़त हालत खराब हो जात बा। वो पहले वाली यार बनवाई थी। हाँ, पहले कपड़वा बरवा हमरे नोच ले तू ठीक रहा। इनाय कहा तो के गिलास पानी दे दी, तोहरे सान के बस खाली वहे हाय गहना, हाय कपड़ा, हाय मेकअप, इहे कुल तो पड़ा बा। बियाह शादी मालूम पर जैसे तोहरे घरे तोहरे ननद और बहन के पड़ा होए। अरे गिलास पानी में नहीं पूछा था। बाटे रची पहिन ले, जब जाती पानी ले छूछ बाटे रची पहिन ले। हाँ ले, पानी दाना दई नहीं सकतू। ले, अरे तो हम ना हो गया तोहार काम। पकड़ा, पहिरे वही। नरक भव ससुरवा का एकदम में से। बच गए बाटे। बच ना गए, सही बा, बना के देहे बा, जोड़ जाड़ के देहे बा। अरे सब जीवन नरक कइ देहे है एकदम में से, और कुछ कहब ना। आ नाच ले पहले, बाजे थइये नाच ले पहले, लगाइल ठुमका, वही खातिर तोहरे सब एकदम पगलान है। जाई पानी ले आई। हाँ, अरे लेहे आवा, एहसान करबू, लेहे आवा जा। और गुड़ो ले आई। अरे तू तो लइके तू रिची गटइये सीख ली, बोलवाए बोलवाए मारत हो एकदम से। खानो ले आई क्या? महाराज तू कुछ न लइके आवा, हमार पेट भरा बाटे, उल्टी होत हमरे, उल्टी। हाँ, हम खाई के आवत है। पानी एक गिलास दे। हाँ, लइके आवा एक गिलास पानी। ठीक है। वाह रे मेहरारू, वाह रे मेहरारू, अरे तोहरे सन का जनी कहाँ के कुकुर है, हमरे घर में आके बाटा, का बताई, और कुछ कहे कहवाए में बा ना अब। अरे हैं नरक कइ दिहे हैं, पानी लावे गए हैं। कामो करब हराम भक्त। के सोवत है छोटकऊ? ए छोटकऊ, छोटकऊ, ए छोटकऊ। दूर, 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 दूर। अरे हमरी बहिनी, ऐसन कूदत अहा, जान पड़ता कि अरे भौजी, कुकुरिया नोचत रही हथवा हमरे। कुकुरिया ना रही, हमहिन तो जगावत रहे। अच्छा, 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 तू रहू। तोहार भला हो। हम तो कही कुकुरिया आए के नोचत बिया। कुकुरिया, हमहिन उनका जगावत ही, ये अच्छा, बताओ कुकुरिया का, बताओ भौजी का कहत है? तोका कुकुरिया, कुकुरिया सब नजर आए। नहीं, वो सपने में हम देखत रहे, कुकुरी आ रही हमरे लगा ना। कुल बात छोड़ा। हाँ। हमार मंगलसूत्र लाया है कि नहीं गुहाई के? भौजी लइके आए। हाँ, लइके आए भौजी। हाँ, लावा दा। रे जा भौजी, डेरवाए दो, एक तो पानी धानी ये वही ना मिला एको घोट। अच्छा छोटकऊ, तू हमका बहुत मानत है ना? भौजी, अरे तू अब जान ला कि शुरुए से बाटू, देख रेख कितना किहे हऊ, और जवन बाटे खिया पिया के पढ़ाई लिखाई कितना बड़ा किहे हऊ, तो मानब न देखत हऊ। अच्छा, अगर तोहार भैया तोहका न पैसा देते तो बनवता न ना? नहीं, बनवाए देत भौजी, काहे न बनवाई? अरे तू तो हमार भौजाई हऊ, तोहरे न बनवाई तो का? छोटकऊ बड़ा निकला। अरे मोरी माँ। कहो, अच्छा, इनका मंगलसूत्र तू बनवाया है? हैं? कहाँ बनवाया है? हैं? पहुँच गया इस बार में पता। हाँ, मंगलसूत्र भौजी कहाँ पाओ? पानी पीबे? अरे मोरी बहन। हे तोहर है भीज गया। अरे मोरी माई। पानी पी। ओहो हे माई, तोहार कब बनिए हो? अच्छा, तू ई बतावा। अच्छा, हमार न बने, हमार भतार तोहार बनवइहे? ओ बहिनी, भतार हमार कमाई कमाई देत बा। अरे हमरे को छोटका, तोहरा भतार कमाई नाय बनावा, हमरा भतार कमात बाटे। नाय कुछ, ना हम देखते ही ना सुनते ही, हमरे कहा तही कहत रहा, उसे बताया मत, उहू बनवाई देहे हा। केका बनवाई दे? अरे ओकरे गोड़वा में। तू काहे गंगा मंगलसूत्र बनावा ला, ई बतावा। ए हमार माई, हमार भतार कमात है। तो का हमार भतार खूंटा पूजे थे का? हाँ, हो। अरे चुप, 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 चुप। चुप, चुप करते हैं। पता नहीं अरे उनका बनवा दिया, उनका बनवा दिया, उनका बनवा दिया, इहे नाटक कर जावे तोहरे सब। जौन झुठिया बोला था, कौन से बताऊ मत। झुठिया बोला था। अरे का करी, इनसे बोली तो। कह रहा ना बताऊ। अरे वह तो तोहसे बोले, तू जिन बतावा, इनसे बोला, तू जिन बतावा। और दोनों जने का बनवाया? अरे भैया, कहे के मतलब घर के मालिक मलिकरवा हम ही नहीं, हम ना बनवाए तो के बनवाए? अरे छोटकऊ बनाए ठीक बा, जौन कहे ओसे मत बताऊ। जानत ही छोटकी हमें कहे ओसे बताऊ मत, तब से तोहर बनवाए देहन। हमार न बनवइहे। काहे न बनवइहे? काहे न बनवइहे? तोहर बनवइहे, हमार बनवइहे? हे, काहे तोहार बनवइहे? तोहार भतार हन का? अरे हे। हमार भतार जौन कमात है, एक मिनट, हमार भतार जौन कमात है। एक मिनट, एक मिनट। तोहार भतार कमात है तो का हमार भतार नहीं कमात है क्या? एक मिनट, शांत रहो, शांत रहो, ऐसे कैसे कहा तू? तू तो शांत रहा, तू तो समझदार है दोनों जने। कहे के मतलब ई बाटे, हम सोचे रहे कि एक दूसरे के ना जानब, हमारा जीव बचा रहे। काहे से कि अब इनका कह दे होइत कि भौजी के बनवाए, तबो नोच डारतीन, तोहका कही तोहका बनवा, तबो आखिर दोनों जने होइ गया मुँह जमो। अच्छा चुप रहा, तू तो मनई तू बनवाया काहे के इनकर? अरे बड़ भौजाई हइन, महतारी समान हइन, तो भैया ना है। तो हमका नाई कहे अखने मंगलसूत्र बनवाए दी, पहले बार जुड़वाया है ना। अरे करे तो हमरो ये खाली गुहाइन है, नवा नवा गढ़वाइन है। नवा ना, वो गुरियो टूटी रहे, गुरियो बनवाए बस। गुरियो गुहाइन टूटा रहा। हम मत लागत नया बनो। हाँ, नहीं, नहीं, वो गुरियो, वो गुरियो टूटी रही, करिए गुरियो हुए लगवाए है दूसर। अरे हमें बहाना मत बनाओ। तो खुदे बदलवाए का ऐसे? तोर बदलवाए है, नया है क्यों? वो जोड़वाए ना है, बदलवाए के लेके आए है, चेंज करवाए के। अच्छा ठीक है भौजी, हम पानी उनी पी ले, हम चलते हैं। पानी उनी पी के अपन काम कर। हाँ, हम चलते हैं, हम चलते हैं। गोर ओर छोड़ दिया चरे बदे। नहीं, और आप पानी पी। अच्छा, ये बतावा, बहुत कहा तो हमरे भतरा कमा के देत है, नहीं कहा तो पौतन, बड़ी ताव देत है। तहार भतार कमाए के भेजत हन, त हमार भतार नहीं खटत हन घरे। नहीं, गली गली तोहर भतार खाली घूमत है। हाँ, घूमत है। खेते के काम हमार भतार करे, तहार भतार मनी ऑर्डर भेज दे, 4000 तो बहुत ज्यादा जमा भेज दे। जंगरा ना लागत, मैं जंगरा ना लागत हो, बड़ी बोलत हो। खेतवा में जंगरा नहीं लागत, खूटा के चली जाओ, हमें जनतू नहीं, जाओ तो हट के चली जाओ। आए हैं हमसे लड़ाई। तो हो मत ज्यादा लड़ो। आवे तो हम फोन कर देबे, कहाँ बा हमार फोनवा? उनका फोन के बुलाई लेते हैं। हेलो, हाँ कतवारू पापा, तू एको पैसा वैसा छोटका के दिहा जिन। काभे काभे करता है। अपने मेहरारू पायल टूटा रहा, नवा बनवाए देन, हमार मंगलसूत्र है, गुरिया टूटा रहा, गुहाए देन, तो उनका मेहरारू हमसे झगड़ा करत बा। हाँ, हमरे खाता में कुल पैसा लगाए, छोटका खाता में को ना। चला ठीक बा। हाँ, हाँ, सही बोलते ही। और देखल, हम जाते काम करे जाए। तनके से गढ़वा देन तनकर।